इतना धीरे धीरे काम करबू त कैसे काम होई? का महारानी? यहाँ से वहाँ तक पूरा गंदगी फैलल है और इतना धीरे धीरे झाड़ू लगइबू, कब से कब काम होई? अच्छा महारानी, अब ऐसन गलती ना करब। लगत तोहर सैलरी कम करे के पड़ी, नहीं तो निकाली देही कामे पर ले। ए भौजी। का हो देवर बबुआ? ई चबिया लेके तू का करत हऊ? एकर त हमें जरूरत बा। शॉपिंग करे जाए के रहल मार्केट। तो शॉपिंग जिन करे जा, तनके हमें दे दे चबिया, हम तनके जात रहे गाँव में घूमे। अब 10 मिनट में आई जाब, लेकिन भैया के जिन बताऊ। आ जीबा ना 10 मिनट में? 10 मिनट में आई जाब बाबू। हाँ, तो भैया से तोरे हम ना बताए, बाकी 10 मिनट में आ जाए के चाहिए। पक्का जिन बताऊ। हाँ, ला। ठीक। ठीक है, ना बताई, अब बाकी जल्दी आया। ठीक है भौजी। हाँ, लेट मत करिया। फट से चली, गाँव के रौना झौना बूझ के तुरंत चला आई। कंचन, कहाँ गए रे? का हौ, का भैल? चाबी ले आओ। आई मैया। पंचायत करे जाए के बा। चबिया दे दिली देवर बाबू के, भी ने का कहीं। का सोचत है? कुछु ना। दिमाग काहे खराब करत है? पंचायत करे जाए के बा, दे जल्दी चाबी ले आके। वो तो सबेरवा आर न छोटका देवर बबुआ, उन्हीं के हम चबिया दे दिली हा। चाबी दे दे उनका, तो हम कैसे जाई गाँव पंचायत करे? उ का ना बस 10 मिनट में आवत ही, तो हमके लिए कोनो काम होई, तो ऐसे हम दे दिली चबिया। तई बढ़ावत है उका, तहिन बर्बाद करत है। दिमाग हमार मत खराब कर। कहाँ गा बा ऊ? अब हमें बतौना ना, का ना भौजी बहुत जरूरी काम बा, अबे आवत ही गौवा में से। ओका हमेशा जरूरी काम लगा रहा था, हमेशा। ठीक। कहाँ बा ऊ? अबे फोन हम देख के बतावत हई ना। जा देख। आज तोहरो खैर खैर न होए। हे भगवान, ई ना देवर बबुआ हमें चारी ओर से फंसा देवन लिया के, चार ठे बात हमें के सुनवा देवन। बाबू, ए बाबू। अरे बाप रे, कहाँ जात है रे तै सुबेरे सुबेरे? बाबू, जाती सिलाई सीखा। तोर माई कहाँ गई? माई गई खेते। का रे, चहिया उहिया बनाए है कि तै निकल रहे? बनाए, चाय बना दे, खाना ना कुल बना दे। बाबू, हम जाती सिलाई सीखा ना। देखा बिटिया, जाती यहाँ सिलाई के, इतनी दूर जाती है, सोच समझ के जाऊ आऊ, हाँ? नहीं बाबू, कौनो दिक्कत ना होई, सोच समझ। हाँ, तो हम अंड बंड सुनब तो हम बहुते खतरनाक आदमी है बिटिया, बिटिया की नाई रहू। ठीक है बाबू, कौनो शिकायत ना मिली। हाँ, तो शिकायत ना मिले पर अच्छे से सीखू, जवन गुण सीखू एकदम टॉप का सीखू। ठीक बा बाबू। हाँ, अटिया फाड़ सीखू, जहाँ पहुँचा हुआँ सारे के एकदम सिलाई करत रहा चाप के। हाँ, ठीक। हाँ। मोटका, ए मोटका, जल्दी आओ, कुछ काम हो। मोटका, मोटका, हमें कहा था ना, हम नहीं आउब। प्रधान भाई हाथ, प्रधान समझत का अपने आप के तू? अरे आओ यार, हमने काम चलाओ। आवत है। बतावा, का बात है? बैठ पीछे, पहले चल, कुछ काम हो, बैठ, जल्दी बैठ। चला। कहो भैया। हाँ, बोल। हमें का करे बुलाया है? अरे सारे, रोज के जानत ना है। का हो? तनका जब माल पानी लियइबे कि ना लियइबे? अरे माल पानी ताने जाते तो समझ गए हम, पैसो देबा तब ने। अरे पगलान है का एकदम? का भा? प्रधान के भाई है, एक फोन जा घुमाए ना माल पानी मिल जाए। जो तो फटाक से लेके आओ, हम यहाँ वेट करत है तो। चला ठीक, हम जात है। जो जल्दी। फोन कर दिया लेकिन ओकरे वाले, ओकरे लगे। तुरंत हम फोन करत है, जो देख हिस घुमाए देत है, तोके पहुँचत पहुँचत वहाँ रेडी रहे निकाल के। जो। ठीक बा। हाँ भैया, अरे खेल लवंडा जात है, तनिके दे दी है। ठीक, ठीक। पता न कहाँ सरवा गया, आधा घंटा होइ गया, मरी गए। अरे ददाई रे ददाई, गजब के लगत बा यार। कहाँ के हव यार? बड़ी कड़क लगता। अगर रिटर्न होइ जात ना, एकदम ओकर फेसवा और देख ले, इतना मजा आइ जात। शराब तो भेजे ही है या नहीं, अगर शबाब मिल जात त का मजा आवत। चली सरवा अपने कुटिया में आए त आज ओके इतना कूटब, इतना कूटब न, अब जीवन में कभी लेट न करी। हे भैया, हे भैया, तनी हमें बैठैले चलता। का हो? तनी हमें बैठैले चलता, अगवान छोड़ देता। कहाँ जाबू? जात रहिया घरे, हमार सिलाई सेंटर बंद हो गल ना, ठंडी की वजह से ना काम ना लगा है, ऐसे जाती घरे। आओ बैठा। ठीक, बैठी? बैठ जा। चला। चली? हाँ। ये भैया, यहीं उतार दा, हम चली जाइब ना। चला, ठीक बा। ठीक बा। चली जा। ठीक बा, जाती भैया। ठीक। का रे? का? कवन हौ रे? चिन्हत ना है का? हम नहीं, हमरे ना निगाह में परत है। अरे, अपने पड़ोसी रामलाल के बिटिया है। बड़ी गजब के रही यार, माल निकार त। ले। ले, ले, जिन कर, जल्दी निकार। ले मार। मार तहूँ, मार, मार। चला, ठीक बा। मार, पीछे मुड़ी के मार, देखत है ना, वो लखत है कुल। मार ले जल्दी। ठीक बा। हम्मे ई बताओ चिथरू। का भैया, बोला? ई जवन गए है, गड़िया पे बैठाए रहे, तोर सेटिंग हौ का? नाही राजू, तू उल्टा सीधा तोरे निगाह में हरदम चलत रहत है। तब कौन रही रे? वो तो सिलाई सेंटर से आवत रही, कहा भैया जब सिलाई सेंटर बंद है, तनी पहुँचाए देता। अरे कहाँ के रही, कुछ पहचानत है? अपने पड़ोसी रामलाल के बिटिया। छोड़ रामलाल, श्यामलाल से हमें का लेके बा, हमार तो खाली सेटिंग कराओ, तोर लागत बस सेटिंग चलत है। गाँव देश उल्टा सीधा तू करत है, प्रधान होई के इतना शरीफ तोहार भाई प्रधान, प्रधान तू नाक कटइबे का? सारे प्रधान के भाई है त कौनो टेंशन जिन ले, जवन होए हम देख लेब। का रे, सेटिंग कराइबे कि ना कराइबे? अरे प्रधान के भाई है, एकर मतलब का तोहार हम इज्जत करी, तू हमें मारबा? का अपने आप को समझत तू? अरे सारे गाँव का दादा समझ मुझे। गाँव का दादा ना, मुँह मारब। सारे तू मेरे को मारेगा? अच्छा, तू हमें मरबे? अरे हैं? वाह रे भाई वाह, तू हमें मरबे? फाइटिंग चलाने लगा। हाँ। अभी मेरा पावर तू का जान रे? हाँ। अगर एक फोन घुमा दूं ना, थाना तेरे घर पे गिरेगा। हाँ? मुँह मार। जा से तोहर हमार दोस्ती खत्म, तोर संगे न जा। चल निकल साले, तेरे जरूरत ही नहीं है मुझे। हम मार तोड़ तार दे, मूड खराब करबा। हट, हट। हट, हट, हट। हट। साला मुझे लगता है अकेले सेटिंग चला के और लड़की पे काबू करना ही होगा। ये साला चूतिया है, बोल दिया तो बोल रहा है श्यामलाल ट्यामलाल की बिटिया है। मुझे बिटिया इटिया से का लेना है, मुझे खेलना खाना है, घूमना है बस। साला अगर मेरा भाई प्रधान है, इतना मजा पानी नहीं लिया तो क्या लिया रे? देखो साला चाबी लगता है लेके भाग गया, लेके खींच के लेके जाना पड़ेगा इसको। अरे राम हो। कहो हे बुढ़ऊ। हाँ, तू अबहीं की आवत यहाँ खेत देख के। तो का करी? का करत रहू? तू घर में बैठा है, हाँ। देखत है सोड़ा माटी ना आवे खेते में बाटे है। हाँ। हाँ, तो तोहर सरात ना तो हमहुन जाई खेत कियारी। हाँ, तो खेतवा सब ठीक ठाक बा? ठीक बा, सोड़ा नावे के बा। सोडा नावे के बा? हाँ। तो डाल दिया हो, तू गई रहो सुबेरे से तो बैठी आ। का रे? का बाबू? बड़ी जल्दी कैसे चली आए? ए बाबू, हमार सिलाई सेंटर बंद रहल ना, ऐसे चला आए। सिलाई सेंटर बंद रहत, एक एक घंटा तोर का करत रहे फिर हुआँ ताई? 1 घंटा हम आवते रहे, अब उतना दूर जाती तो आई। 1 घंटा जब तोर सिलाई सेंटर बंद रहत तो पहिले चली आवे चाहे तुरंते लौट के, का करत रहते? तुरंते चला आए है ना। एका तुरंते समझा चली आऊगा, तोहरा मनई बढ़ा जाता, तोहरा मनई बढ़ा जाता। जब सिलाई सेंटर बंद रहत, का करे चली गई? एक मसक मारब ना, तो अघाई जाबू, सोझे रहा करा। तो का करी? हमई के तो कुल का कुल नरगज्जत हौ, हैं? बंद रहला, अब अइता जात नहीं, कौन कई बजत? 9 बजे गई हौ, कई बजत? 9 बजे गई, 11 बजे आ गए। 11 बजे आ गए, 11 बजे आ, जा जल्दी घरे में, चाय साय लेके आ, खराब खोर नहीं। तो हऊ ना, हाँ। बैठे बैठे तपनी तापत तापत अब भा जात हा ऊ। तो जाए हम खेत देखी आई। खेत देखी आवा और जाए के ले जाए यूरिया माटी ना आई। हम जाता है, हम जाते फलाना मखिया से लई आई के बहने चार बोझ। खानवा खैला नहीं। खाना जाए भाड़ में, हम जाता है, पहले हम जाता है खेते में, हम खाद डाल के लौटब। जान लो, ये बुढ़िया चल रहा हूँ, हमका खाना ना मिले, लौट के एक बार ना, अभी खान लाठी टोन के मारब। कचरा कंचनवा, आज बहुत दिमाग हमार खराब है। कहाँ बाई? पूरा गाँव हेरी जाए, नहीं मिला हमका। का भल, ना मिलन का? नहीं। अरे, उ तो कहना 10 मिनट में आ जाइला। तो 10 मिनट, 10 घंटा होइ जबा। जाए देता, छोट मोट हमार के देवर है, तो ओकरे जियरा के लाग रहा था। अबे आई हैं, कहीं गैल। आवे दे, बताई थी ना उनका हम। एकदम गरमाए रहेला। हाँ, आवे दे। तुहिन बढ़ाए नहीं यहाँ ओका। दिमाग खराब कर दिया बस। हुआ देखात है ना, आवत है लगा। कहाँ? हुआ आवत है। आवे दे, आवे दे, बताई इनका। पगला जाला तू। आवे दे। अरे, साला गजब, मजा तो आज भरपूर आया, साला। कबे, कहाँ का रहते? हाँ? कबे? कहाँ का रहे? बताओ। भैया। कहाँ का रहे? हाँ, कहाँ का रहे? भैया। अरे, ई का सारे करत है? शराब पी हा तू? सया लेकर मार। आइया। शराब पी हा? शराब, शराब ना पी, शराब ना। गंधात इतना दूर से। अरे गंधात है, छोड़ा, इतना सया लेके कहाँ से पिए सीख लेस? शराब ना पिए भैया, शराब ना पिए। कहाँ पिए सीख लेती? तू पगला ले का, तोहार भाई कबो शराब पिए रहा, देख। देखा, इतना गंधात देख मुँह। अरे कौनो लइका पिए। अरे भाई। के पिया जी? हमार देवर दारू ई लड़किया बा? ई लड़किया लगा बा? भौजी बचाओ, भौजी बचाओ। देखा, छोट मोटा सयान हो गया, बचाओ। बहावत यहाँ तुहिन। का बिगाड़त है? कुछ ना बिगाड़त है। अरे भैया। छोड़ा, छोड़ा, पहले डंडा छोड़ा। रुक जा, बताइए, काम घरे बंद करी, बताइए। अरे राम, नहीं भैया। छोड़ा। ए भैया, अरे नहीं। हम कहा थे छोड़ ना, भौजी, भौजी। छोड़ दा। भौजी। हम कहा थे छोड़ दूंगा का? अरे भौजी, भौजी। चल। भैया। तोका मार डाल। अरे भैया, अरे मार डाल। भाई, अब ना पिए भैया। आज देले होई, कभो तो ना पियत रहन। तै शांत रहो, दिमाग मत खराब कर हमार। हाँ, ये जी। हे भगवान। तैं बढ़ाए है दुलार कर। का दुलार करे है? कौनो लइका पिया देले होंगे, तू काहे ना समझा? हम कहा थे शांत रहो ना। छोड़ दा, नहीं, हम कहा थे ना, ताला लियो, ताला लियो। देखा लड़का है ये। अरे, बंद कर। हम कहा थे, हट ये, दिमाग खराब करते हैं। तैं बढ़ाए है ओका। हे भगवान। गाँव में कितना बदनामी होए हमार, तैं जा जानती। का करी, हमरे कुछ समझ में ना आवे। बस, हट। एक चीज एका जाने रहे तैं, दरवाजा खुले ना चाही, आ तहिन बढ़ाए है ओका। अरे भगवान। आ कुछ भा, त जाने रहू, नैहरे भेजब सीधा तोका मार के हम। हम जाते पंचायत करई। भौजी, ए भौजी, भौजी, ए भौजी, भौजी। का हो भयल? अरे खोल दे रे दरवाजा, या कान धरत ही न पियब। का कहीं ती न पीबो, ई बतावा। हाँ। तै गया, पता नहीं कौन पिया खिया दिलस, तोहे इतना मार देहेन। अरे ऊ का बोल जात, मोटका के ना जानती, आउ जौन ऊंचवा पर रहत है। हम कही तो ओकर संगे एकदम मत रहा करा। नहीं भौजी, तो खोल दे आज से डरा भी है भौजी। अबे खोल तो फिर जाबा, फिर मरिहैं। देखा तो यहाँ। मोर भौजी खोल दे, भौजी खोल दे। का करी, जीव ना मानत बा, एक्के हमरे देवर, ए भौजी। एकलौता देवर। का भैया? बहुत लाग बा। काव लाग बा? एक नंबर। एक नंबर? हाँ। अरे बाबू, जल्दी खोल दे, नहीं तो तू घरवे में काय कराए देबा, तो कुल हमई के साफ करे के भौजी, जल्दी। अंदर में हो जाई रे। जल्दी आवा, आवा, आवा। और जल्दी जा, तुरंते आवा, सूत जा धीरे से। उतरी भौजी पूरा। कह देला का? नहीं, उ ना भौजी, मतलब नशा उतरी के। अच्छा। तै तो उल्टा समझ लेते। उल्टा कामे करते हैं, बतावा, मार देना तो कहाँ, कहाँ, कहाँ गौआ लाग? अरे भौजी, जा, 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 ऐसा लाग बने। कम से कम 8-9 महीना पी। आज के बाद मोटका के संगे देखाया मत। ना, ना देखा भौजी, हाँ, अब पिया हुआ मत, तोहरे वजह से देखा था, हमहू के मार देते हैं ना। जानत है हमरे बाल बच्चा। लेवा करा हमारी हिसाब, जानत हूँ तोहरा छोट देवर है। तू जानत है ना, तू जानत है ना कि हमरे बाल बच्चा भगवान ना देना, तू ही हमार लड़का बच्चा है, चाहे जवन ची भी है या। और तोहे मार देते ना, हमार करेजा फाट जात। अरे भौजी, तोहरो लिपस्टिक बेकार कर देन रे। का करे, तोहरे वजह से कुल बिगड़ जाता हमार मेकअप। जा जल्दी आया। एक्के देवर हन, का करी, दुलारे के एक्के ठे बाटे। कब से गई ना, अभी देखाए ना, ना। हे अरे भौजी। बोला, इधर बैठा, का भल? अरे भौजी, पिरात बा ना? बहुत पिरात भौजी, बहुत पिरात। अब का करबे, साँझ होई ना? अरे, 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 बैठ जा, बैठ जा, धीरे से बैठ जा, धीरे से बैठ। अरे मैं हम, देखा, बैठा धीरे से। भौजी। कहा था ना, साँझ होई ना, हरदी चूरे के बांध दे। हाँ, हरदी उरदी बांधे के तोड़। ए देखे, कान धर दे, आज के बाद कबो चढ़ाई न रे। अरे। हाँ, आज के बाद कबो दारू सारू मत पीहा। ना, ना। नहीं शरीरियो से जाबा, पैसवो से जाबा। अब भैया तोहर मार मार के चमड़ी उधेड़ ए देखे या। हाँ, कान धे के उठा बैठा। कबो न पिया। जानत है यार, भगवान जब हमके बाल बच्चा ना बूझन तो वही के अपन कुल चीज समझित है। और वहू पे तोहू पियत है, देखा घाव साव लग गल है ना। अब साझी के कुल हरदी उरदी पोत देबै, बढ़िया से तेल उल लगाए देबै। हाँ। जाना? अब मत पिया, अब मोटका के संगे तो एकदम मत रहिहा। नहीं, मोटका के संगे ना रहब, अब छोटकन के संगे रहब। हाँ, छोटकन के संगे रहबा चली, छोटका है या छोटकन के संगे रहबा चली। अच्छा ठीक है, जो हमें तनी कुछ लिया हुआ हो। जाई? हाँ, जो। जाती लेके आवत है, कुछ खाए पी ले। हाँ। और देखा तोर भैया आई है पानी खाली लेके अब खा पिए अब न जो। का, पानी नहीं? हाँ, खाली पानी। A few moments later. का रे भौजाई, मर गए का रे? नाही। लौटत ना है तैं। रस, चिन्नी का रस न घोरत रहली है, तोहू पगला गेल हुआ। ठंडिया में जनवा ले लेबू हमार का? अरे। सोचत हूँ घरे घुटे चला जाए का हमार देवरवा? हम सोची थे छुच्छे पानी ना पिए के तबे चिन्नी तनी ना आई देबू। हाँ। पी ला जल्दी, चला बंद करी तोहके दरवाजा। पगला नहीं का? तोर किरिया खाई गए तबो ना विश्वास है, देख फिर खाई लेता ही। दारू वारू न पियब, तनी जाते हम गाँव घूमे। पियक्कड़ के कैसे विश्वास करी? हमार माना कर, चाहे जेकर माना कर, चाहे जिन माना कर। जा तू गाँव में घूम। किरिया। कबहुँ न पिए भौजी। हाँ, तो ठीक बा, हमार किरिया खात है। हाँ। देख लिया, बाद में हटिहा मत पीछे। ना, ना, एकदम त विश्वास नहीं तो हमें तोहार भैया वैसे ही मार के मार नहीं हमें। जाए तनी घूमी आई ने। जात हुआ घूमे, भैया के आवे से पहिले चल अइहा। ठीक। आ नहीं तो देख ला, तोहरे वजह से हमहू मार खाते कि ना? नहीं भौजी, हमार तनके मन ना लागे, तब तोके का बताई? हाँ, तो भैया के आवे से पहिले सजवई से एकदम, एकदम। तो बहुत जल्दी आया। भैया ना तहुन जन भी हम ऐसा ना सोई जाओ। ठीक, हम धीरे से दरवाजा बंद कर देती, कद बंदरवा हुआ। ठीक हो, ठीक। आ जल्दी आया। जो हम मन हमार पूर हो जाए, हम चल देब। मन कवन मन पूर करबा? अरे शांत रहो, शांत रहो। मन पूर करे चलत है। माई, हे माई। का? बैठा। हम जाती सिलाई पर, ठीक है? जा। आ खाना बना देले ही, बाबू अइहें तो बाबू की चाय दे दिया और खाना दे दिया और बाबू को दूध गरम कर दे ही। ठीक है, ठीक। ठीक है, दवाई दे दिया उन्हें। सुना। का? अगर सिलाई सेंटर खुला रहा है, हाँ। तो ठीक है, और ना खुला रहा, तुरंत वापस आवा। तोहार बाबू गहन देखा दुकानी पे। अइहीं और लेट करबू तो बहुत बिगड़ही, चार बात हमहू कही। हाँ, ऐसे का फायदा? जा। ठीक बा। जा। ठीक बा, मैं जाती। ध्यान लगा के सीखा, जहिया आ जाए तो। ठीक बा। का जानी कहाँ रहे खोखत है ना। का करी, गर्त रहे चाय पिए, तोहर चाय पिए बनावे में 10 बज जाता है, तो का करी, दुकान पर जाई चाय पिए। लड़कियों के इतना खर होए, जितनी जल्दी तू खर होई जात तो का करी, भूख लागत, जानत यार, रात में इतनी बड़ी बड़ी रात होत है। कहाँ गए हो बिट्टी? बिट्टी गई सिलाई पे। हाँ? बिट्टी सिलाई पे गई। इतना सुबेरे? सुबेरे ना लागब तोहे सुबेरे, जैसे तोहे तपनी तापत हौ सुबेर लागबा, टाइम होइ गए रही, टाइम तू हमेशा ओका बढ़ान जात है, 1 घंटा पहिले न भेजत या जब ना आता। नहीं, नहीं, टाइम से गई है, हरदम जिन दन का लड़की है। हाँ, तो खनवा वनवा बनाए बा कि ना? हाँ, बनाए, चला खा। हाँ, तो चल दूधवा उधवा ला, हम दवाई ववाई खा ले। चला, ठीक है, चला। अरे बाप रे बाप। कल ही रास्ता पे हमसे भेटान रही, जब से भेटान बा जान ला एकदम करेजा में एकदम वार पवार हो, वार पवार होत बा। आज ही हम फिर इंतजार करब, आए तो जरूर आए, है टाइम ओकर होत। चला भी चलत हई, हम वेट करब। आवत त बा हो, इंतजार सफल बा। हेलो। का कहे नद्दी गाड़ा? हैं? जाए, जाए, तोहे ना कहत रहे, कुत्ता बुलावत रहे। हेलो। बड़ी कड़क बा भाई, लेकिन जवन चीज हम चाहिले है, बिना हासिल करे छोड़ले ना। लाख कोशिश तू कइला, लेकिन होई के हमार रहबू। चला, अभी हम वेट करत हई तोहार, फिर 2 घंटा बाद तू तो लौटत हऊ। हेलो। का हो? देखा, कुछ गड़बड़ मत बोलू, हम तोहे कुछ अपने दिल के बात बतावे वाला है। ई पहले बता भैया, तू काहे सुबेरे भी बोला है और इतनी टाइम भी रोकत है? कही दे, लेकिन भैया जिन कहा। उ काहे? उ काहे से जब से मोटे तोहे बैठा के लेके आए हन गाड़ी पे, याद करा, तब से हमरे दिल पे एकदम तू राज करे लगलू। अच्छा? हाँ, वैसे हमें आप जानत नहीं। हम तोहे जानत, तू कितना कुकुर है। कुकुर ना, हम प्रधान जी के भाई है। ना जनतू का, हम अमेरिका पढ़त रहे। अच्छा। हाँ, हम गाँव में बहुत कम रही थी, यहाँ कल्चर वल्चर हमें पसंद ना बा, लेकिन ये अपन भौकाल बंद करा। तू प्रधान जी का भाई है कि अरबपति का बेटवा है, ई कुल भौकाल हमके ना सुने के, ठीक है? बोला काम का है? बस काम हो तुझसे मोहब्बत। का? तोहार प्यार चाही। हमसे प्यार करते हैं? हाँ, ऐसे ना आज तक हमें केउ भेटान रहा, सच्ची बताई। यहाँ से अमेरिका तक के सफर करे, लेकिन केउ देखान ना। तू दो बार, तीन बार हमें देखा, लाइन मारा, छेड़ा, तब हम तोहे समझ जाई कि तू हमारे सबसे बड़ा आशिक है। प्यार करे के मतलब जानत है? हैं? हाँ, जानी। ओकरे बिना बहुत पापड़ बेले के पड़ाला, बहुत कुछ सहे के पड़ाला, ऐसे ना प्यार कर जाला। हम नहीं, इनारा में कूद जाब, झलकुट्टी में कूद जाब। ई कुल भौकाल छोड़ा, फिर भौकाल ना, पैसा बहुत बा, बस प्यार के जरूरत बा। खाली एक बार तू साथ दे के देखा। अरे जियरा प्रधान के जनतू ना का, 10-20 गाँव में उन्हें सब जानत है। अच्छा, वो उनका भाई है तू? हाँ, नौका प्रधान के भाई। अरे प्रधान का भाई है, तब तो हमरो लाइफ बन जाई। का कहू, का कहू? कुछ नहीं। तब हाँ। तो हमरे बारे में का ख्याल बा? सही है। सही है? तो 2 मिनट रुका, हम आए। कहाँ जात हो? बस खाली 2 मिनट इंतजार। ठीक बा। ठीक? ठीक। प्रधान का भाई हैं, तब तो हमरो जिंदगी संवर जाई। काहे से कि अइसन हमार मतारी बाप देख के कहाँ करता, हमार गरीबी दूर हो जाई। I love you. Same to you. अब मुक्किल फंस गया, अब मजा ही मजा। किस रे, किस ते फूल उल सूंघा चली आवत आँखिया मून के? कै बजत बा रे? 5 बजत बाबू। तो का करत रहे अबे तक? ते सिलाई करत रहे? लेट हो गला कपड़ा काटे में। तो ई फूल कहाँ रहा? बाबू, नीक लागत रहा ना, तो ई बगिये में से तोड़ लेहे। कौन रास्ता, रास्ता कौन बाग बा रे? हाँ? बाबू, रोडवा पर ले। ई कहाँ गए? कहाँ गए? त हियाँ आओ पहले। का है? का चिल्लात है? बगिया में कौन फूल बा रे? मालिक हियाँ गई बे फूल तोड़े। माई, एक बगिया में से फूल तोड़े नीक लागत रहा ना, तो ओइसे तोड़ लेहे। आ कै बजत बा? ई 5 बजे आए, सिलाई नीक लागत रहा, लड़किया है, तोड़ लेहे, तो का इतना दन का है? हमका लक्षण खराब एकर देखात बताई, हमका कुछ अंडा बंड बतावत है। कुछ ना है, तू अंडा बंडे तोहार दिमकवा ही चलत है। अब ऐसे पूछ, कौन कपड़ा वही कटिंग करता है, एक एक घंटा रोज लेट जाए, एक घंटा तक पहले छोड़। माई देख, इतना कपड़ा काटे है कुल, लेट ना होई? सही कहत है। सही कहत यार। और का? तोका हम कूटी कूटी काट दे। ई फूल सोल पहले इधर लियो, फूल उधर फेंक। बाबू। देख ले, देख ले, फूले में का बा करे? चुप मत। बाबू, नीक लागत है के रखा अलमारी में। बिटिया हमार इतने निक से आवत है, इतने निक से जा, सब बखान करत। हाँ, बखान करत है। हाँ। अगर जौनी दिन बखान गड़बड़ा ना, तो तोहरा सारा फोड़ डाउब, बेनकर कपरवा काट डाउब। हाँ। लिया जा खियावा, रोज 1 घंटा पहले छोड़ा, आ 1 घंटा बाद में आवा ये। चल खा रे। हाँ, दुनिया के बहन बिटिया यहाँ 1 घंटा पहले चली आवत, यहाँ 1 घंटा लेट होत यहाँ ये। हे भगवान, अब समय होत हो नहु का आवे के, इनकर देखाते ना है, ये देवर है, ये देखाए गए। बाबूजी। का हो? कब से हम देखा जोहत है तो हैं? तोहके कहे रहली है ना भैया के आवे से पहले आ जाइए। तो का करी, जब टाइम बीत के दोस्त लफाड़ी मिल जाते हैं, समय वही पास हो जाते, पिए पाए थोड़े है, तू इतना हरदम उल्टा पुल्टा जिन सोचा करा। हाँ, तो पिया उया मत, जल्दी जल्दी करा, जल्दी चला, घरे में बंद कर दी तो बलको। बंद अंद जिन करा, यहाँ आओ भाभी, यहाँ आओ। का कहते का? कहा थे भाभी ने, हमार एक ड्यूटी लग गए हो। कौन ड्यूटी हो, सफाई कर्मी का? भौजी बतावे लगना, लेकिन तोके हम बताई दे बाद में, बिहान बताई। अच्छा। हाँ, 9 से 6 हौ। खाना वाना के टेंशन हमें जिन लेवा कर। को खाना वाना कहाँ खाए लेबा? अरे भौजी, वही ना कुल खाना वाना मिले था। एक बात बताई भौजी। हाँ, बोला। अब ते भैया से कौनो चीज जिन मांगा कर, जवन चाहे हमसे मांगा कर, हम कमाए लाग हई। सही कहा था यार। हाँ। मतलब तोहसे अब मांगे, उनसे ना। ओ देखी हरदम डांटत फाटत रहत हैं हमसे। देखा, हे देखा, फोनो कइ देना। कि भैया का? हाँ, उठाई ले। बताई जी, बताई जी। का ना बताई? बोली जिन कहीं बा। हेलो। हेलो। हाँ, कहा थई ना कि आज ना अउबई हम। काहे के हो? जात हई बनारस। बनारस जात है? कौनो काम बा का? हाँ, हाँ। मीटिंग बा? बताउब, जरूरी ना तोका। और ओका लखे तनी छोटके के। ठीक बा, लखत हइया, एहे खाना देले ही खात हन। हाँ, खियाई खियाई के ओकर पेट निकार बस। अरे, तुहू है, एके हमार अनोरखे के देवर है, तो ओकर पेट आउ पीठ निहारत है। अच्छा, ठीक बा, रख, हम जात हई। हाँ, हाँ, चला, ठीक बा। कहाँ जात हन भौजी? इतने बतइबे ना, जाना ला ना, कुछ बतौते ना, कहा ना, बस इतना जाना थे कि गए ना बनारस जात हई। चल। अब जाना थे ना, कल अइहैं, कल। चल भौजी, तब तो मजा ही मजा रे, एक दिन के लिए दिला में हमरे ना सुकून होइया। चल आवा अंदर, चल, चल। एकर मतलब फालतू समय मत बर्बाद करा करा, चला। हाँ, मैं कल से जाए के फिर ड्यूटी आवा। हाँ, ड्यूटी जाए के है, तनी पढ़ाई वढ़ाई पे ध्यान देवा करा। पढ़ाई हमार अमेरिका खत्म होई गई बा, तू हरदम कहा दो पढ़ा पढ़ा। The next day. चली फटाफट। का रे भौजी, जब देख ते पीछे पड़ा रहा थे, बताए है कुल। हमरे डर है, जाना अकेले है या घरे के, आ उहो ना है ना। अरे अबही भैया संझा वंझा लई ही, आज हम एक दिन और घूम लेवे दे, त जिन मूड खराब कर हमार। हमें जाए धले पकड़। हाँ, तो संभार के जाया। हाँ। आ कुछ, मतलब पैसा वैसा चाहत ले ली। पैसा का चाही, सामान उमान लेते आया साजी के। भैया से कुछ ना बताओ, ठीक? ठीक बना। हाँ। और पानी पूरी चाहे? हाँ, पानी पूरी लेते आया। बहुत पसंद, हाँ, चला। आई गए अपने अड्डा पे, अब लगाई अपने डार्लिंग के फोन और बुलाई। आज तो कुछ मिजाज गड़बड़ होत बा, मौसम भी कुछ सुहाना बा। हेलो। हेलो। हाँ, कहाँ हऊ हो? घरे। बस आई गए। कहाँ? अरे, जहाँ मिली थे तो सिर। अच्छा। हाँ, फटाक से तू आवत है। पर हमार बाबू ना जाए दिहैं। अरे पगलो जिन, तोहरे बिदा हम जानत है अपने भाई से टक्कर लेत हई, पूरे गाँव के सम्मान बा, ओकरे ऊपर पगड़ी बा, ओके ना डरात हई, और तोहरे बाबू के डरात हई। श्यामलाल के हम ना जानत हई का? अच्छा ठीक बा ना, हम चुपके चुपके आवत ही। हाँ, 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 बस हम पगड़ी इज्जत ना डेरात हई और तू अपने बाबू के टेंक टेंक करवावत हऊ। जल्दी आओ, हम इंतजार करत हई अपने कुटिया में। ठीक बा। हाँ, ठीक हो, जल्दी आओ, लेट जिन करू। A few moments later. सुनत है? अरे, आ गयो का? अरे, इतना जोर से अबहिन कोई लख जाई तो मजे के कुटा अरे, जाई। लख जाई का? जब हमार तोहार टाका भिड़ा तो लख के केहू का करी? और चले तनिके घूम लेवा, टहर लेवा जाए, ओकरे बाद। तहार भाई प्रधान, तहार घर मकान, तोहरे घरे करोड़ों रुपया आवत है। पार्क में ना घुमा सकत है, गाँव में घुमावत है। अरे भैया, ई कुल हमार परकई समझा, यह कुल देखे भी हम अमेरिका में तरसत रहे। हाँ। चला। चला, हमरे साथे घुमावा। हे हो। हाँ। आज देखत हो मौसम कितना सुहाना बा। हाँ। एके कौनो गाना सुनाओ तू। गाना? कौनो भी सुनावा, जौन तहार मन कहे उहे सुनाई दे। मेरे पायल पे लिखा है दीवाना तेरा नाम, दिन तो कट जाता है गुजरती नहीं रात। हाय कैसे मैं बताऊं जिया का अपना हाल, बिन तेरे है सनम हाल भी मेरा बेकार। यहाँ आवा। हाँ। बहुत अच्छा गइलू है। एकदम करेजवा पे वार कइ देलू। हाँ। अच्छा। ई जौन कुछ देखत हऊ ना, ई सब अपने बा। हाँ, गोभी वाला पार्क है ना? गोभी वाला पार्क है कि गोभी वाला खेत है, तो हम गाँवे में रह के भुलाई जात हऊ। हाँ, वह परकवा जौन लिया है। हाँ, हाँ, देख ले। चला, तब टहली जा। चलो, लेट्स। आवा, चला। अच्छा लाग कि ना? अच्छा लागा है। तोहरे संगे कब टाइम गुजर गइल, पता ना चला। हाँ, ओहि दिन फोनवा में का कहत रहू, हम ध्यान से सुन ना पाए रहे, बतावा त। फोनवा में कहत रहे ना। हाँ। कि देखा, हाँ। तोहरे इज्जत बा, हमरो इज्जत बा, ठीक? हाँ, अरे, हम कुल समझत है, बतावा, रुक के बतावा। तोहसे हम प्यार करे ही, हाँ। और तू हमसे प्यार कर, लेकिन हम तोहसे सच्चा प्यार करे ही। या किरिया तोहार खात है, महूँ तोहसे सच्चा प्यार करे ही। लेकिन हमें छोड़ के धोखा मत दिया कि नहीं, छोड़ के दूसर लड़की फंसा लेही, तो फिर देखा हम बर्बाद हो जाइब। ना तोही कत्तो को होबा, ना मैं कत्तो को। देखा, हमार भाई हो प्रधान, ओके छोड़ सकीत है, अपने माई के छोड़ सकीत है, अपने बाबू के छोड़ सकीत है, यहाँ तक अपन घर दुआर छोड़ सकीत है, लेकिन तोहें कबहुँ न छोड़ब। सही में? हाँ। ठीक बात है। वादा? वादा। डन। हाँ, तो बस इतना याद रखिया, ठीक है? जब वादा जौन कसम खाए हो कि तोड़िया मत। एकदम ना। हैं? कैसन रामललवा बिटियो जौन हो? प्रधनवा भैया के संग मड़ैया में लेके जात बे यार। कहीं सरवा कुछ उल्टा सीधा त ना करे का। एकदम सारे के समझाए रहे लेकिन मान ना। एकर जिंदगी बेकार कर दी चोर सरवा। आवा। ई कुटिया जान ले ना, हाँ। तोहरे बिदा बना बा। अच्छा। आवा। आओ, भागी आओ। तनिका पोछ पाछ ले, पगलान है का एकदम? का भई? धुसरिया आइ गए मुँहा। जा धो लेब ना। हाँ, अरे। तब तक निकल, हमहू निकलत है। हाँ, लेकिन हाँ। देखा भुलैया जा। अरे पगलान है का, धोखा धोखी के नाम ही चिन्ह लेवा कर हमरे साथे। ठीक बा। हाँ, तो जो, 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 चल, हम यार निकलत है, ठीक? जो। कहो यार, एन्ने इतना टाइम से अंदरवा मड़ैया में का करत हन? करे हे, मड़ैया में का करत रहे? का मतलब? प्रधान के भैया के संग मड़ैया में का करत रहे? तोहसे ऐसे का मतलब? हाँ? तोरे नाते से हम दोस्ती छोड़ दे, जौन हो से बिगाड़ होई, मारपीट हमसे होई। तू हमसे लाइन मार चाहत है का? लाइन मारे वाली बात ना हो। हमके बतियाए, गाँव के बहन बिटिया हो, जौन हो के ओसे दूर रहो। मोटका, पहले अपन तोनी संभाल, ठीक है? तब जाके मन पीछे ये नदी गाड़ू, तू सोचा था कि मोसे ना पटी, अपने चक्कर में पड़ा है का तू, हैं? चल अच्छा ठीक बा भैया, जो, जो, जहाँ जाए के बा तोके जो। हाँ। चल। आज के बाद हमारे रास्ते में आइला ना, तो मार दे, खून आ जाई। ठीक बा, ठीक बा। The next day. करे हे रिनवा या, रिनवा रे, एक लोटा पानी लियाव तो। अरे बाप रे बाप। रिनवा, रिनवा चिल्लात हन। कहाँ बा रिनवा? कहाँ गई रे रिनवा? रिनवा ना आई बे। करे, हमहू देखत है, कतो नाई बारी। जब ओसे पानी मांगा तब गायब रहा था। कहाँ गई है? नाई बे। सारा तहिन बढ़ा के रखे, मंद खा, तोरी मोरी कपार फाट जाए। कहाँ गई बे ऊ? कहाँ बताई तोहे कहाँ गई? कहाँ गई हऊ? बा कतौ हऊ? अरे तो है कहाँ? कहाँ रे? कहाँ गई रहे तई? पहले बताओ भाई, कहाँ से आवत है तई मुरा? कहाँ गई रहे तई? बाबू घर के सहेली के घरे बर्थडे रहलो कर ना, कुल गिफ्ट मुफ्ट बनवावे बिदा। सहेली खिया? हाँ। गिफ्ट बनवावे गए रहे? हाँ। का है ओकरे खिया? ओकर बर्थडे है। करे, ई तई भेजे रहे कि अपने मर्जी से गई है? जब ओकर सहेली के बर्थडे रहत गई रही त का भा? सहेली के बर्थडे तो हमसे पूछ के गए हतई, हमसे पूछ के गए हतई, हाँ? पूछ के जाबे तई, अपने मर्जी से काम करबे, अपने मर्जी से काम, तो हम नोटे दाम को मान दे तेरी। अरे, अरे, तो कहा, अरे। ये ऐसे, ऐसे किया, हमेशा टहरे सारी, सारी रात तक। सहेली रही, चली गई, लड़किया हाँ? का होई गया? सहेली है तो बता क्या चाहे का ना कि सहेली है? हाँ, देखा, मार अबे, हूँ, हूँ करती है, हूँ, हूँ करती है, हूँ, हूँ करती है, हूँ, हूँ करती है, हूँ, हूँ करती है। बिहान ले कहाँ जाबा दवाई दर्पण करे? दवाई दर्पण ना कराओ, मर जाई। मर जाए। हाँ। हाँ। बतावा चली यहाँ जात यहाँ बड़के बर्थडे में सड्डे मनावा जात यहाँ, गिफ्ट दे जात यहाँ। बाप के सारे के पैसा फूटी कौड़ी ना रे, गिफ्ट दे बड़े तैयार यहाँ। तो का भा दे दे? ई जात बात इहू काम के हुआ है? कम जरूरत, हम बर्थडे सड्डे ना मनाऊ, हमरे पैसा ना भाई। तू न मनइबा, आजकल के मॉडर्न में लड़की आज के बाद ही कहूँ जाना, लाई जेका घरे में, घरे में करे का, लाई जे, लाई जे, लाई जेका घरे में। हरामखोर ना। आज के बाद तू घरे से निकल, तो काम काट के बहा गया, हरामखोर ना ही ते। इतना बढ़ गया यहाँ दुनिया के बहन बिटिया अपने टाइम से अपने घरे चली आवत यहाँ। तू 12 बजे आवत यहाँ, 1 बजे आवत यहाँ, कहूँ हुआँ जात यहाँ, कहूँ यहाँ जात यहाँ, हमका बिना बताए। बाबूजी। का देवर बाबू, आ गया? हाँ, आइ गए। ई बतावा। हाँ। इहे त कहबा, जब देखा तब तू घूमता रहत है। का करी? एक जाने हैं त हमरे पे भड़कत है। हमार वैसे जान था कब तक तू निकला है? सबेरे के निकला है, 9 बजे के। चल, वैसे हमार कमोए हो। आवे के टाइम होइ गइल उनकर। हे देखा, आइ गए। कस बे? हाँ, ते घरे यहाँ? हाँ भैया, हाँ। हाँ, आज बहुत सही बा। ऐसे रहवा करा घरे। हाँ, हम तो सबेरे में से घरे आई। भौजइये कहत हैं, "जा नमक लेता हो, नमक लेता हो," गाड़ी निकाल खड़ी कई दिन बारे। सबेरे से घरे में नहीं? हाँ हो, घरे ही हैं। हाँ, एक बात और बा। हाँ, बोला। हम बनारस गए रहे ना लड़की देखे। अच्छा। एकर बियाह तय कई दे। हे भैया, का बा? अब भाई हमें बियाह हुआ एक बात जिन का, भाई हमरे बियाह में ना 4 साल के समय बा। नहीं 4 साल बाबू। नहीं, ही लगन में कह देत ही, जानत है? पहला हम ही के कर ले। नहीं, न मानब। सुनबे पहले। हाँ, बतावा। चार चक्का 11 लाख मिलत बा कैश। कई लेही लगन में। 15 दिन के पीट दे, 15 दिन में। हाँ, 15 दिन ना, 3-4 महीना, मई जून ले कई देबे। नहीं, 15 दिन में हटाई देता तन क्या? नहीं, तब बियाह जाना चला, ठीक बा, जल्दी कोशिश करी था, ठीक बा? हाँ, ठीक है। नहीं, 3 महीना, 4 महीना कहा से कि अबे लगन नहीं चलती बे ना, लगन अच्छी दे के कीन जाए। चार चक्का मतलब फोर व्हीलर ना? हाँ, फोर व्हीलर। अरे, अच्छा। बढ़िया गाड़ी लीन जाए। हाँ, हाँ, तब कह दे, वेरना और ना ले ले। ठीक है, लड़कियन के बा ना, लड़कियन के बा ना। लड़कियाँ बहुत लड़कियन। कहा तई? अरे, हमरो फायदा होए के चाही। हाँ? लड़कियाँ देखत जाबा कि हम देख ले, बहुत बढ़िया बा। नहीं भैया, जवन तू कहबा उहे फाइनल, हमें लड़की सड़की ना देखे का। विश्वास हो ना, तोहू जैसे अच्छा, फिर चला, फिर ठीक है, चला। चला हो। चला। तो हो गजब भैया। सही से रहा। हाँ, तू अपन देख के करे, हम ही अपन देख के करब। हाँ, चला। हाँ, आवा। अरे बिटिया तो गिर गई। अरे मोरे बप्पा, एकर चक्कर आइ के का? अरे हमार बहिनी गिर गई रे, बाप रे बाप। हे बुढ़ऊ, बुढ़ऊ हो, अरे राम रे राम, बिटिया गिर गई, दौड़ का भा रे? आई देखा थया गिर के, करे चक्कर ओकर आइ के का होई? का भा बा करे? अरे राम, पानी उठा, आए, आए रही, गिर गई। ये खटिया पे लेटावा, खटिया पे लेटावा। हाँ, हाँ। अरे राम हो राम। अरे बापा, ये रे। अरे राम। ले, अब हमार बिटिया जौन करत धरत रहे ओकर, उहउ का हम बताई। कैसे भा रे? काहे कर पेटवा फूलावत बा रे? चुप रहता तू, बिना बात के बात। बिटिया खायो पिए नाई बे। करे कर पेटवा फूला चलावत, हम जाता है डॉक्टर के लिए अरे जाओ। जल्दी जा। लेकिन इतना कैसे फूला जात बा, जाता है लिए जाओ। खाए पिए ना, सीत बात होई गयो करे, पता ना का होई गयो, का करी बिटिया खपने। हाथ गोड़ तो एकदम पाला होई गया। जल्दी चला डॉक्टर साहब, मोर डॉक्टर है, हमरे बिटिया के पेटवा ऐसे फूला चलावत, जल्दी चेक कर। पड़ोसी है, एकर मतलब का कपड़ा लत्ता ना पहने देबा, ओइसे उठाए लियाई बा। अरे यार भैया मर जाए हमार बिटिया तो कौने काम को तू डॉक्टर रह जाबे, कौने काम को तोहार पढ़ाई रहे। डॉक्टर साहब देखाई, देखाई। रुका चेक करत हई। तो डॉक्टर साहब हींग उंग मंगाई जाई का? एम्मा कोनो घबराए वाली बात ना हो, ये तो खुशी की बात हो। हाँ। आप बिटिया प्रेग्नेंट है ना, 3 महीने का लड़किया बा पेटे में। 3 महीना का लड़किया? का के ना समझ पावत है। अरे बुढ़िया, आई। हम चलत हई, जौन होए बताइए। हाँ, काहे रोवे लगन, हमने ना समझ में आवत, हम चलत हई। अरे ससुर, जितना जल्दी हो उतना जल्दी तेरा दुआर से निकल ले। का रे बुढ़िया? चुप ही रहा। चुप ही रही बे। चुप ही रहा, फालतू ना है। आखिर अब का के का मुँह देखावी, बताओ। चुप, बुढ़वा। अरे बाप रे बाप, बुढ़िया तई पगलाई गई है। का पगलान है? का रे, डॉक्टर कहत बा 3 महीना का लड़का बा, कहाँ मुँह देखाऊ? तो का करी, हमरे ना समझ में आवत तो बा। का ही बरे कहत रहे, एका जिन इतना छूट दे, इतना दिन छूट दे, सारी करदसना तोर हाव। नहीं तो ऐसे ही हाल में आज ना देखे के पड़त। का दादा? हाँ भैया। तैं सुरती देता खाए के रहा। सुरती ना देबे, इतना शौक हो तो मांग के अपन बनाए खा लेबा कर, समझे कि नहीं? हमका दादा सुरती ना चाहे, हाँ। लेकिन ई बताओ एकरे का भा बा? अब का बताई, बीमारी है और का भा है? का? एकर पेट पिरात रहा, उहे फूला बुहे जात है गैस के दवाई ले। अच्छा, अबहीं हम समझिए, कुछ मैटर गमगीन दिखात है। हाँ, रंगीन है बेटवा, अब तू जानत, जानत था ये, अब तोसे एक बात कही, नाराज न होबे? नाही, नाही। प्रधनवा जौन छोटका भैवा हो, जानत है? प्रधनवा? हाँ, हे जीरवा। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ, तब? ओकरे लड़किया के संगे 3 महीने से लगातार रहत रहिन ओकरे साथे। ई? हाँ। तबई हमका कहा कि हम सिलाई करत हई, 1 घंटा लेट होबे, एकर महतारी तनी गुड़। का बताई, मन त खात यही के मोहना धाई के खून दे। चला दादा, प्रधनवा के लगे चला ही लागे। प्रधनवा के? हाँ। उठाओ रे का, उठाओ, उठ, लेके चल एका। चल बिटिया, उठ, चल। उठाओ। उठ, लेके चल, लेके चल। सही बात है कि झूठ, पहले ऐसे पूछ लेता ही। पूछ पहले ऐसे। का रे, बतइबे? का रे? पूछ, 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 नहीं मारा वैसे खड़ी लाठी फाराई परे ओकर भाई। नाम वो बतइबे कुछ? प्रधान के छोटका भाईवा माई। प्रधान के छोटका भाईवा माई। हाँ, प्रधान के छोटका भाईवा माई। चलो नहीं। उठाए के लाग चले। उनके साथ मेरी गर्ज होए, बिया करेगी तोहसे। हाँ, लाग चल, लाग चल प्रधान की। तेरी माँ का प्रधानवा के छोटके भाई स्टार आती। चला देखी। चल, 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 लिया के डोलत ना है, गोड़वो तोर जाम हो जात बा। देखी कैसे प्रधान लड़के बियाह ना करे, चला। कैसे ना करी ससुर, मार के हथवा गोड़वा भूसा कई देबे न करके। हाँ, चला। कौनो कोचड़ में यहाँ बैठबा? हाँ, मार तोड़ दे। आराम करबे, मुँह बाबू तो मुँह तोड़ देब तोहार हम। भौजी रे। हाँ, बोला। बियाहे में हमरे जौन कार मिले ना, सबसे पहले तही के बैठाए घुमाई। और का, इतना नोहर के देवर बाटा, अब भगवान बाल बच्चा ना देना। और भौजी, एक बात ध्यान रखो, बोला। ई ना कि हमार बियाह हो जाए, तू बोलब छोड़ दू हमरे मेहरारू के नाते। नाही हो, बोलब ना। चल, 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 चल। मेहरारू, मेहरारू रहे, ठीक से में आवाज आवत है, चल, बोलत है। चल यार दुआरे, चल, चल, चल दुआरे। चल, बैठ। हो, ई कुल के हा देवर बाबू? के ना हो, प्रधान हो से बैठा बस इज्जत से, के ना हो। बधाई हो, तू बाप बने वाला है। बधाई हो। कैसन हो? कहाँ? ई कैसन? ई का सुनात बा? ए, कैसन नहीं प्रधान, हियाँ बैठा कर, माँ जी ढेर का प्रधान कहाँ है? अरे भौजी, कहाँ है? अरे ई कुल का? बाबा वनका बताई, हाँ। कोई ई केवन लड़की है, तू पहचानत है? नहीं, हम ना पहचानत है। हे भगवान, बतावा हो। हे बुढ़ऊ, हाँ। कैसन चचरात बरबरात है, जानत ना। प्रधान हो सही से बोला ना, तुम्हार कपार बा गरम, आ सुबह से बैठ जा बस इज्जत से। कहाँ है जीरा प्रधान? का बताता, का चिल्लाता? का चिल्लाता? कहो नदी गाड़ू, उतना दिन तक कहत रहा कि हम तोर कसम खाते, अपने भाई से पूछा यार, का बात ना, अपने भाई से पूछा। कबे हियाँ आओ, खड़ा हो। ई का बात है? ई का होत बा हमरे दुआर में? बताओ। खड़े हो। बोल, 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 बोल। का बतिया है, बतावा जबे। यार भाई हमसे प्यार करत रहा है और हमारे साथ ऐसा इंसान कहीं ना, जब हमके बच्चा होए वाला लग रहा गलत, हमें छोड़ दे हैं। छोड़ देन? कबे? नहीं भैया, ये सब झूठ बोलत हन, कुछ ना हम करे आई। कबे इतनी बड़ी बात हमसे छिपाए थे? एक मिनट प्रधान, एक मिनट। का बा? अगर ये कहा तहाँ झूठ बोलता है हमसे, लड़की हमार दुलारे के देवर है, ऐसे इल्जाम लगाई? ये खड़ी हो, का बात है बताओ? हमार देखा इनके संगे का फोटो भी हुआ, देखा जब जहाँ जहाँ मिले गरन, जहाँ जहाँ घूमे गरन, देखा। कबे ई सब का बा? कहो, ई कैसन फोटो? अरे बना, हे सुन। का बा? का बा ई सब? अरे ई लइका नहीं मुँह मारे। ए, प्रधान, मूड ना खराब कराब हमार, ना तो हमारा जाग जाए फिर। शांत रह, शांत रह। हाँ। शांत रह, कबे? हाँ भैया, भैया सही बात। सही, सही बात है, सही, अरे सही बात है भैया, सही बात है। सुना, सुना, पहले बताओ। सही बात है। ई लइका अब ये का करी ससुर? ऐसे मत मारा। वो कह दी भगाई दे। एका भगाई दी? हाँ। गाँव समाज में ना कटाई दी हम अपन। अरे, का करी भैया? नदी गाड़ो उतना दिन तक कहत रहा कि हम तार कसम खाती तोहे कबो ना छोड़ब, ओकरे बदले हम भैया भाभी के छोड़ देब। भैया के डरात है का? भैया डर तो हमर संग ही का करे है? हाँ? लेकिन, लेकिन हम भोगी का? हाँ। अगर ई बात हकीकत बा, हाँ। कैसे बियाह होए एकर? ए मुखिया, हाँ। हम गवाह साथे लेके आई है। कहो, का देखे? सही कहा थन। सही कहा थन। हाँ, 3 महीना पहले हमसे दुश्मनी करेन। हाँ। हमरे संगे आइब जाब डोलब। शांत है। का कुछ आइब जाब हमरे संगे बंद कइ देहेन। 3 महीना से इनकर चक्कर चलत रहा। अच्छा। हाँ, हम देखे रहे कइयो दाएं, लेकिन हम बोले ना। दादा हो। हाँ। जा तू तैयारी करा, इनकर बियाह करावत है। हे मुखिया जी, एक काम कइ दा, रामलाल के बेटी से अपने भाई के बियाह कइ दा। होए, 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 जा पक्का होए। जा लिया के। जा लिया के जा। का कइ देला? ए, परधराइन, मूड जिन खराब करा। ए! बहुत अच्छा। अरे शांत रहा। भगवान, समय से पहले बियाह कइ ले, जा। अपन बिटिया ना चेत में रख सकत रहा, जा। अपन देवर ना चेत में रख सकत। अभी तो लड़का है, दादा, लड़का है, लड़की ना संभार के रख पावत रहा। लड़कियों साँड़ के छुट्टू साँड़ छोड़ दे तू। ए, लिया जा। आज यहाँ पे प्रधान हो जा, लिया जा। तू साँड़ बना के। लिया जा। प्रधान है, ए, मतलब। ए, दादी, जा। एकर का मतलब है, प्रधान झगड़ा जिन कर, झगड़ा जिन कर। होए, होए, बियाह होए, झगड़ा जिन कर। बियाह कर के छोड़ब, झगड़ा जिन कर। अरे बाप रे बाप। अरे बाप, अरे बाप रे बाप। जाए दा, लड़का कह दे। अब ओका बियाह रोकी चली हम। हाँ? कह दे, कह दे, कह दे, कह दे, कह दे भैया, कह दे, कह दे। ससुर सारा मान सम्मान मारा मिट्टी मिलाई देता है। भैया, एक बात बताई भैया। का कह देला? काहे ना हमें ससुर सुनबो पहले। पहले बताओ तब काहे ना मानी तोका बियाह हम? हम सोचे भैया हमार प्रधान है, हम चाहे जवन करी कुछ न होए। अच्छा। अरे, हमारी इज्जत लुटाओगे। गलत कह देला। तुके समझ ना रहा रचको। माई बाप मर गए, तोका पाले पोसे इतना बड़ा कह दे। भगवान हमरे बच्चा पैदा कर दे। इतना बड़ा आदमी है, तुम इतना ना कह सकते हो, उन्हें भगाई दे। मान सम्मान बंग नहीं, इज्जत बंग नहीं गाँव समाज में। मार, मार। अब जो तोरे समझ में आवे, वही करा। यार, गोड़ हाथ तहिन मन बढ़ावत रहो। चल, हाथ दिए। दस, भाग। अरे, हम का जानी तोहर भाई इतना खराब है। पूरा तो सब मान सम्मान की मिट्टी मिलाई देत यहाँ।